अरे हमार कहे क मतलब है नेकपाल कि चकरोटवा हमरे खेतवा में का करे घुसेर दिहो, बगल वाले खेते में घुसेर रहा ना। हाँ, ओका सही करो। और तू का जूता अस मुँह बनाए हो? प्रधान जी, एक बात बताओ, जब से तू प्रधानी खड़ा हो, तब से हम तोरे साथे लटक बन के टहरित बाय। हाँ, टहरत हो। अब पूरे गांव कौन हो फावड़ा है, तुम्हें पता है? कौन हो फावड़ा है? सभे का तू हमरे मेहरारू के राखे हो। ई बताओ पहलवाने, तुहन नरेगा में मेट बनान कि ना बनान? हाँ, बनाए हो। गांव में सबसे पहले कॉलोनी तुहन देवान कि ना देवान? हाँ भाई, देवाए हो। तोहरे मेहरारू सिलाई मशीन देवान कि नहीं देवान? हाँ। पट्टा देवान कि नहीं देवान? देवाए हो। जब तू कहूँ रात बिरात चला जात हो, तोहार घर रखाइत है कि ना रखाइत हम? हाँ भाई, रखावत हो। तो कहे के मतलब, जब इतना कुछ हम केहे बाटेन, तो थोड़ी खौफे उड़ गए, तो कौन बड़ी बात होइ गए? अब ई बताओ यार, हमार तहार कुछ बांटा बा? दिमाग को ज्यादा लोड ना लियो, जो हौफा वाला उड़ाए रहा दियो, लियो पैसा, जाओ लेके आओ दो ठो 70 वाली और थोड़ा चखना ले लियो, ठीक है?